ठीक ठाक है? तोहरे भइया सब ठीक ठाक है? तोहार माई बाबू कैसे हैं भइया? सब ठीक है ना? अचानक आइ गया, फोनो ना करे बेटवा। हाँ अम्मा, सब ठीक है, और माई बाबू भी ठीक है, भइयो भाभी ठीक है। बस इनही तोरे बिटिया कहत रही, चला हमरे अम्मा बाबू का दिखाए लावा, घुमाए लावा तनी के। नीक करा बेटवा, लियाए लाया, घुमाए लाया। इहै बुढ़ाई दाँव सोची थी कि आपन लड़किया बच्चा से मिल ली, का भरोसा बा जिंदगी। नाही अम्मा, इनही पिंकू और पिंकी कहत रहे, चला हमरे का नानी किहाँ लियाए चला, हम नानी से मिलबे, इही बरे हम लियाए लाए। आय माय लाला, हेमुर द्या हमरे बचवन का, हम बहुत खेलाए लेई। का भरोसा है आजकल जिंदगी के, इतना ठंडी बयार बहत है बिटुआ, हेमुर लावा मऊ खेलाए ली। मम्मी, मम्मी, मैं नानी के पास जाबे, मम्मी, मम्मी, हम नानी के पास जाबे। जा बेटवा जा। और अम्मा, भौजी अरे कहाँ गई? अबे तक दिखावे ना भई। भेजे अही बिटिया, दखिनैया के भेजे अही बुलावे खातिर। वहीं का तो होइहैं, आवत होइहैं, आवत होइहैं। नानी, नानी, देखा मामी हरे आई है, उधरिए देखा तनी के। हाँ अम्मा, देखा भौजी हरे आई गई। का हो, तू सबको ऐसे आइ गऊ, अपने ननद और नंदोई का पानी ओनी नाय लाऊ? नंदोई जी नमस्ते। अरे अम्मा, आवत रहे ना, हम कहे चली पहिले मिल लेई, ओकरे बाद नाश्ता पानी बनवाई। नंदोई जी, हमरा गोड़ धरत है। और सब ठीक बा ना? नंदोई जी, हमहू नमस्ते करत हई। और सब ठीक है? और का होता है? अम्मा बाबू हरे कैसे हैं? सब ठीक है ना? अरे भौजी, अरे तोहरे तो इंतजार रहन, कब से देखत ही केहू अउते ना आया। अरे नमस्ते, नमस्ते। और सब ठीक है? तोहरे सबके इंतजार रहन है, कब से देखत ही केहू दिखाते ना आया है। अरे भैया, काम रहत है, बज जाए थे, आए गए। सुने कहाँ सूर्य आए तो हम आए गए दौड़त दौड़त। अबहीं खड़ी रहबू, जाए के कुछ लावा पानी वानी पिए खाती। हाँ अम्मा, जाते लावे पानी, देती पिए के नंदोइन के। ले भैया, चाय पिया और लड़कन खातिर पिज्जा लाए ही, आप लोगन के लिए चाय लाए ही। मम्मी, मम्मी, देखो मम्मी पिज्जा लाए हैं। हमहू खाबे पिज्जा, हमहू खाबे मम्मी, हमहू खाबे पिज्जा। भौजी, अरे ई सब का मंगावे लागू? चला ठीक है, खा ले जा। और बहिनी, कितना दिन तक रहबो गुठला? अरे भौजी, अब आए ही तो सोचत ही कि नवा साल और होली ओली कई के जाई। देखा दीदी का कहत रहा, कहत रहा कि नया साल बिताए के, होली ओली बिताए के तब ही जाबे। लागत है रहुआ भाग जा। हाँ जीजी, ललकी सही कहा दिया है। अब लागत है रहिहैं 2-4 महीना। ससुरे में दीदा ना लागत, जब देखो तब बोरिया बिस्तरा बन्हिए चली आई हैं। खा खा के हियाँ खुशी रात। फुआ रे दखिनहिया कहत रही कि का बोलथेन, दू दू तीन तीन सूटकेस लइके आया हैं। अब तो भा जीव के नरक, अब तो कचकचाई जाई, अब तो जीव कचाई जाई। का भवा भौजी, काहे सब जनी हवा होई गयो? नहीं बहिनी, का हवा होई गयो? बस वैसे हवा ना होई गयो। खात जा, चहिया ओहिया पियत जा। चला फिर खाना वाना के इंतजाम करी, अब रहत जाबे तो खाना वाना के इंतजाम कइली। हम सबको चलत हई, हाँ? हाँ भौजी, जा तनी खाना वाना के इंतजाम करा, हमरे भूख लागी है भौजी। देखा देखा जीजी, अबहिने ऑर्डर चला लावे, आज शुरू हो गया है इनके, अब हुकुम बुलावत रही है हमेशा। चल रे दखिनैया, तै तो और पीछे से बोलत रहते भाई, सुनो नहीं है तो। चल चल रे ललकी, चल। चला जीजी। भैया बहनी लोग नमस्ते। हम अभी नवा नवा वीडियो बनावब शुरू करे ही। अगर तोका सबका वीडियो अच्छा लागत होए तो देखत जाया, बहुत कॉमेडी वीडियो बनौबे। और ई दूसरा भाग आटे, अब ननद नंदोई आए हैं, देखा कैसे चलत है, देखत जाया। अब अगला पार्ट आए, कैसे लागे वीडियो कमेंट करके बतावत जाया और चैनल का सब्सक्राइब करत जाया। ठीक है, नमस्ते।